ई जौन विराट कोहली यहाँ, ये के है? विराट कोहली? ये राहुल गांधी भाई हैं, छोटका भाई। कौन है ये लोग? गांधी के हैं भैया? सोनिया गांधी। हाँ। उनके मौसी हैं। के का है? राहुल गांधी के। राहुल गांधी के? अच्छा, राहुल गांधी की मौसी हैं सोनिया गांधी। अच्छा। अभी मजा आएगा ना भिड़ू। रही देखी लड़कियां हियां का निका पुल बैठ के करत है, बहुत परेशान है यार। चली देखी का करता है, का हो विजय भैया, आवा देखा जाए तो हो। का हो भैया, जय राम। जय राम भैया, के हो? अरे हम तो यही विनय तिवारी बोलत है यार भैया। भैया जा यार, हमार परेशानी तोसे दूर न होए। का इतनी बड़ी दिक्कत आए कि बस दूर ना होए? अरे यार, एक मास्टर है यार, एक सवाल यार पूछ ले है यार, हम बताए नहीं पावत है यार, बहुत टेंशन में ही। आप जाएं, आप जाएं। कौने क्लास में है भैया तू? भैया हम बीकॉम करते हैं। बीकॉम करता है, अच्छा, ये मतलब बहुत पढ़ा लिखा इंसान है तू। अच्छा, ठीक है। हाँ, लेकिन तैयारी करते हैं बहुत, तैयारी बहुत हार्ड ही है हमार। तो का पूछे बा तोसे? अरे वो तोरे समझ में ना आए, जा तू। इतना पढ़ा लिखा इंसान है, कुछ पूछ ली, बताइ देबे? अरे यार, तोका बताया ना, बीएससी बीकॉम पे बैठा ही भैया। अरे यार, तू तो बहुत पढ़ा लिखा इंसान है। अच्छा, ठीक है। जाना चाहता है? हम तो चारे पांच सवाल पूछे, ओका बताया। तोका कौनो डाउट है का पढ़ाई हमरे? डाउट तो ना बा, तोका देख के लागत है तो बहुत पढ़ा लिखा इंसान है। बहुत, हाँ, बहुत ज्यादा डाउट ना। हाँ, उहे पूछा चाहत ही। चला, दो तीन सवाल पूछी तोसे, देखी आज के युवा पीढ़ी का करत, यहाँ पढ़त लिखत है कि वैसे भौकाल बनावत है। बीएससी बीकॉम करे यहाँ, अब देखी का हुआ। जी भैया। पूछा। अच्छा, ये बतावा, देश के राष्ट्रपिता के रहा? राष्ट्रपिता? हाँ। नरेंद्र मोदी है। नरेंद्र मोदी। देखा भैया, कितना अच्छा जवाब दे। नरेंद्र मोदी देश के, मतलब वो नहीं आजादी की लड़ाई लड़े, वो नहीं सब करवा रहे हैं, वो नहीं करता वहाँ पे। तो ये जौन गांधी रहेन, का रहेन, जौन वो ओथम चपका रहा थे नोटिया में? गांधी जी? हाँ। हमरे गाँव का है। हाँ, हमरे गाँव का। अच्छा, अच्छा, हाँ, तबे लगतो वहाँ तू गांधी जैसे। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ई बतावा, ई का नाम है, ई जौन विराट कोहली यहाँ, ई के है? विराट कोहली? ये राहुल गांधी भाई हैं, छोटका भाई। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? राहुल गांधी भाई हैं, छोटका भाई हैं। हाँ, अच्छा, देख ले भैया, इनके कितनी तगड़ी पढ़ाई है, इतनी अच्छी पढ़ाई है, जौने उथम जइहें परीक्षा दे, टॉप करिहें। अच्छा, और सोनिया गांधी के हैं भैया? सोनिया गांधी? हाँ। उनके मौसी हैं। के का है? राहुल गांधी के। राहुल गांधी के? अच्छा, राहुल गांधी की मौसी हैं सोनिया गांधी। अच्छा, अच्छा, हम तो सुने रहे उनके मम्मी हैं। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। हम जो पढ़ाई करते हैं वहाँ किताब में लिखा है हमरे। अच्छा, किताब में लिखा है। भैया, आजकल के युवा पीढ़ी देखा, कितना बढ़िया इनका ज्ञान है, कितना बढ़िया हुआ है। ये पूरा भविष्य लै बढ़िया, इतना अच्छा टैलेंटेड इनके ज्ञान है। और तोसे एक आध सवाल पूछ ली, बताओ क्या? एक बात बताई? हाँ। हम इंटर हाई स्कूल एक समय पास करे रहे ना, हाँ। पेपर में हमारा नाम छपा रहा है। अच्छा, अच्छा, तो आप पेपर में नाम छपा रहा है। कै परसेंट लाए रहे? हमारा 99 परसेंट। 99, 1 परसेंट से लड़के मार खाई गए, नहीं 100 परसेंट लावत है। भले आवत जात कुछ नहीं बा एका, गलते बतावत है सब, लेकिन का नाम है, टैलेंटेड है, टैलेंटेड है। बोले? का बोले? अरे, कुछ बोले नहीं, पूछा था ये। अच्छा। नहीं, नहीं, एकदम सही बतावत है, सही बतावत है। रखी है जर्नल, जर्नल कॉपी है, किताब है। लिखा है सब। खत्म। अच्छा, ठीक है भैया, चलता ही। तो पढ़ाई लिखाई तोका मुबारक। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।